पिंकी बिटिया। अरे दोनों चाचा हरन से ना कह के तोहार दोनों जने के नाम इंग्लिश मीडियम में लिखवाए देबे, ठीक है? और दोनों जने के नाम तोहार चाचा हरे लिखवाए देइहीं। सही में मम्मी, तू सही कहत हो, हमरे दोनों मिला के नाम चाचा हरे लिखवाए देइहीं इंग्लिश मीडियम स्कूल में? अरे हमार बिटिया, काहे ना लिखइहीं चाचा तोहार सबे के नाम? चाचा जरूर लिखवइहीं। काहे तोहार दोनों चाचा ना तोहे दोनों जने से बहुत प्यार करत हन, बहुत। तोहार पापा और हम दोनों जने मिलके तोरे दोनों चाचा के पढ़ाए लिखाए, तो का तोहार दोनों चाचा हरे तोहार सबे के ना पढ़इहीं? जरूर तोहार सबे के नाम इंग्लिश मीडियम स्कूल में लिखवइहीं तोहार चाचा। ऐ सुनत है रे छोटकी, बड़की जीजी का बोलत बाटिन? सुनत है मझिलका जेठानी जी, कुल सुनत है। सुनत है तो हमरे देहिया में जैसे आग लागत बा, आग। के जान ले, मने अपने दोनों देवरन के पढ़ाइन लिखाइन, तो का इनके देवरे इनका जिंदगी भर के ठेका लेइहीं? इनके बेटवा बिटिया के पढ़इहीं, इनका खर्चा थमिहीं, हैं? कोई कम खर्चा उठाए हैं इनके परिवार के? सुई दवाई, दर्पण, कपड़ा लत्ता सब कुछ देखत हैं। अब चले इनके बिटिया नौ के खर्चा थामे, इंग्लिश मीडियम स्कूल में पढ़ावे। अब ये देख ले छोटकी, बड़े जने और जेठानी जी हमने के मर्दन के पढ़ाई लिखाई का दिहन, अन परे तो जैसे बड़का तीर मार देहे हैं। माने जैसे इनके दोनों जने के नौकरी लाग है, वैसे बड़े जने काम धंधा कुल छोड़ छाड़ के बैठ गए घरे। काम से टेंशन फ्री होके घरे बैठ गए कि अब हमें कुछ नहीं करे धरे बाटे, अब हम आराम से घरे रहबे। हमार दोनों छोटके भाई कमइहीं और हम बैठ के खाबे। अरे भरो तो बैठ के खात हैं, अपन सबके मनसेधू इनका सब खर्चा थामे कि अब चले इनके बिटिया के इंग्लिश मीडियम में पढ़ावे। इतना कम खर्चा रहा, जौन मोटकना और खर्चा बढ़ावत हैं। अरे बिटियन के जब इंग्लिश मीडियम पढ़ावे के इतने शौक बाटे, तो अपने मर्दे काहे नहीं भेजत हैं कमाए धमाए बिना? काहे बैठे हैं घरे? जाए कमाए बहरे, कमाए के लेके आए, अपने बिटियन के पढ़ावे अपने बलबूते। मेरे सबके मर्दे कमाए बिटिया चली हैं इंग्लिश मीडियम पढ़ावे, उनके बिटियन पढ़ के चनरमा में यही जान पड़त है। ए छोटकी, अब बस बहुत होइ गए, पानी सर से ऊपर जात बाटे। वैसे हाथ पे हाथ धरे काम चले वाला नहीं बाटे। अब कुछ ज्यादा अटके गए हैं मोटकना ये सैती। चल के अपने मर्दन से बातचीत किया जाए और कुछ ना कुछ हल निकाले पड़े हमही सभे के। का जिंदगी भर इनका सब ठीका लेहे है हमरे सब? हाँ मझिलका जेठानी जी, सही कहत हो। चला चल के मर्दन से बात किया जाए। का हमरे सब इनके परिवार के जिंदगी भर का ठीका लेहे है? हाँ, जिंदगी भर का ठीका थोड़ो लेहे है। अरे जितना अपने सबके मर्दन के पढ़ाए लिखाए रहिन, उतना कुल इनके सबे के कह के चुकता कइ दिया गवा बा। अब बस बहुत होइ गवा बा है, अब तो हम न खर्चा थाम पाउब इनकर। चल मझिलकी, हुईं घरे में बाहिन मर्दे हरे, चल हुईं चल के बातचीत कइ लिहा जाए। ठीक बा जीजी, चला। ले रिंकी पिंकी बिटिया, लेट ना करा, पकड़ा अपन बस्ता और जा स्कूले हाली से। हम चलते तोरे चाचा हरन से बात करबे, जब नाम लिखाए जाए इंग्लिश मीडियम में, तब हुआँ जाओ, तब तक ये स्कूल में अबे जा। बिटिया हरी, ला पकड़ा बैग और जा स्कूले जल्दी हाली से। ठीक है मम्मी। ए जी, मने ऐसे कब तक चले? का हो मलकिनिया, का कैसन कब तक चले? मने अपने बड़के भैया पूरे परिवार के खर्चा उठावे के तोहे सब ठीका लेहे है का जिंदगी भरे के? हैं? ठेका ओका लेत गए है दोनों भाई? मने ऐसे कब तक चले? बताओ जा। ए कल्लू बप्पा, मने अपने सब 3 साल से बड़े जने के लड़का बच्चा के और दोनों परानी खर्चा बर्चा देखत है। यही बताओ जा, ऐसे कब तक चले? हैं? कब तक उनका सब ठीका लेहे रहबे? हैं, अपने सबके लड़का बच्चा नाई हैं दुई ठे? ये तोरे सब जने अपने लड़का बच्चा के बारे में सोचबे? अरे तोरे सब पगला गई हो का कि भांग वांग पी लेहे हो? हैं? अरे ई कुल फालतू का बकवास कर रही हो? भाई जो बड़का भैया भौजी सुनिहीं तो का कहिहीं? उनके सभे जितना कुर्बानी करे हैं ना, जितना मेहनत मजदूरी करके हमें सभे पढ़ाए लिखाए हैं, और हम सभे आज जवन करत है ओकरे आगे कुछ नहीं बा, कुछ। हाँ मलकिन, ऐसन कुछ ना बोला कि जौने से हमरे भैया भौजी के तकलीफ होए। आज जवन हमरे सब है ना, जौने पद पे, जौने लायक, ई सब अपने भैया भौजी के वजह से, उनके सबके मेहनत के वजह से है। हमरे दोनों भाई छोट छोट रहे तो वे महतारी बाप के साया सर से उठ गवा। छोट छोट रहे, महतारी ना रही, महतारी की तरह पाले पोसे हैं, यह लायक काबिल बनाए हैं, जौने आज पोस्ट पे हम सब है, उन्हीं सब दोनों परानी के देन हुए। वो हमार भैया भौजी नाहीं सोचन कि हमार छोट भाई हैं, हमार छोट देवर हैं कि भियान के बदल देही ना, अपने लड़कन से भी ज्यादा हमें सब के प्यार दुलार दीन, पढ़ाई लिखाइन, यह काबिल बनाइन। अरे जब भैया भौजी के देखे के रहा जिंदगिया भर, जब उन्हीं सब के सुने के रहा, तो हमने से काहे बियाहवा कइ ले गए हैं? हाँ, मारा बियाहवा कइ के हमने जिंदगिया बर्बाद कर दिया, दू ठे लड़के बच्चा पैदा कइ के। जिन किहे होता, जिन लड़के बच्चा वाला भव होता, तू जिंदगी भर भैया भौजी गुलामी करता। कल्लू बप्पा, हम तोसे कहि देते, अबे समय बाटे, सुधर जा। अपने भैया भौजी, उनके लड़का बच्चा के ना देखभाल करा और जिम्मेदारी जितना सब कुछ बा, सब छोड़ दे, छोड़। अबे तक ले खाली खर्चा बर्चा खाए पिए तक रहा, सम्हारे तक रहा। अब तोरे जौन बड़की भौजी हैं, वो बड़ा बड़ा सपना देखत हैं अपने दोनों बिटियन के इंग्लिश मीडियम में पढ़ावे के, इंग्लिश मीडियम में पढ़ाई हैं। अबे तक कम खर्चा रहा, अब उनके बिटियन को इंग्लिश मीडियम पढ़ाउबे तो ओकर के खर्चवा देखे? इंग्लिश मीडियम के फीस जानत है ना, पढ़त तोहार कलुआ बेटउआ। मालूम बा ना केतना खर्चा लागत, केतना फीस फट्टा लागत है, कॉपी किताब लागत है। ए मनुआ के पापा, तनी दिमाग से रहा, होश में और होशियारी में रहा, होशियारी से। ए दू दू ठे बिटिया बाहिन, बिटिया बड़े जने के। अबहीं तो सम्हारत है कम बाटे, लेकिन ऐसे सम्हारत रहबा ना तो आगे चल के और सम्हारे के पड़े, और जिम्मेदारी हो जाए, और खर्चा बढ़ी जाए। ए बिटिया है बिटिया, उन्हन के बियाह शादी करे के पड़े, तोहरे दान दहेज देवे के पड़े। हाँ, ई ना सोचे कि ऐसे सम्हारत ही त अगवा ऐसे सम्हारब, अगवा चल के और खर्चा बढ़ जाए। ठीक मारी कही जात बाटे, अबे देर नाई भवा, समय बाटे, समय रहत बे आपन आपन पल्ला झाड़ ले जा। हाँ, अपने भैया भौजी कह दे आपन आपन जिम्मेदारी सम्हारे। अपने बिटिया चाहे इंग्लिश मीडियम में पढ़ावे, चाहे जहाँ मन तहाँ पढ़ावे, उसे हमसे ना मतलब बाटे। और अबहीं ना उनकर सब एक साथ छोड़त गया, तो आगे चल के भी बिटियन पढ़ावे लिखावे के बा, दान दहेज देवे, बियाह शादी करे के बा। थोड़ा अपनो बारे में सोचा। अरे मेहरारू बाटे, दू ठे लड़का बच्चा बाहेन हमरे सबके, हैं, कुछ उन्हन भविष्य के बारे में सोचे के बा कि खाली भैया भौजी के बारे में देखे के बा? उन्हन बिटियन के पढ़ावे लिखावे के बा, कुल करे के बाटे। अरे मलकिन, ऐसे हमरे सब कैसे भैया भौजी कह देई कि आपन आपन देखा, हम तोहार सब न देखब? ठीक बा, तब मत कहा, तोहे अपने भैया भौजी से कहे में शर्म लागत बा है तो। एक काम करी हमने, तोहे सबे छोड़ के अपन बोरिया बिस्तर बांध के हमेशा के लिए हमने अपने नैहरे चली जाई थे। ही रहा जा दोनों भाई अपने भैया भौजी के लेके। अगर तोहरे दोनों जने अपने भैया भौजी के और उनके बिटियन के न छोड़ा अपने हाल में, यही जान ले जा, हमरे दोनों जनी पक्का घर दुआर छोड़ के चली जाब, फिर दोबारा लौट के यहाँ घरे आउब तक न। खोल के सुन ला कल्लू के बप्पा, यही तब फिर रहिया अपने भैया भौजी के लेके। अरे नाहीं मलकिन, ऐसे काहे कहत हो? छोड़ के चली जाबू तो हम कैसे रहबे? हम ना रह पाउब तोहरे बिना। ए मलकिन, ऐसे काहे बोलत हो? हम तोहरे बिना ना रह पाउब, और बिना लड़के बच्चा के बिना तो हम रह ना पाउब एको मिनट। तू जैसे कहबू हम वैसे ही करबे। तू चाहत हो ना कि हम भैया भौजी की जिम्मेदारी ना उठाई, तो ठीक बा, हम चल के भैया भौजी से बात कर लेबे। तोहरे दोनों भाई हमने के बात माने ना, तो आपन घर गृहस्थी संपत्ति धन दौलत कुल बनाए लेबे, और अगर अपने भैया भौजी के बात माने ना, तो ये जान ला कि जौन कुछ बा उहो कुल बिलाए जाए, बिलाए। तेरे दू दू ठे बिटिया बाहिन, पढ़ाई लिखाई आगे चल के और उन्हें बियाह शादी करे बा, ढेर खर्चा हो जाए। तो भाई कमाई कमाई देबो ना उन्हें, तबो कम पड़े। अपने भैया भौजी छोड़ा और अपने मेहरारून गदेलन के देखे और अपने लड़कन के भविष्य के बारे में सोचे। हाँ कल्लू बापा, आखिर हमरो सब के दू ठे बाल बच्चा हैं, उन्हें पढ़ावा लिखावा, अच्छा पोस्ट पे लेके आवा, ताकि आगे चल के लड़कन के भविष्य अच्छा रहे, उन्हन के भविष्य उज्जवल होए। हाँ, हाँ मलकिन, तू सही कहत हो। अगर अबहिने से अपने बारे में न सोचा जाए, तो आगे चल के हमारे सब के भविष्य खराब हो जाए। अगर भैया भौजी के हमरे सब लइके चलब त उनके का, उनके तो दू दू ठे बिटिया हैं, उन्हन के चली पढ़ाई लिखाई, बियाह शादी करी, दान दहेज दे हम सब। ऐसे तो सारा कमाई हमरे सबके उनके बिटिया में खर्च हो जाए। ठीक बा मलकिन, तू टेंशन ना ला, अबे चल के हम भैया भौजी से बात करी थे कि आपन आपन अब देखे, हमरे सबके बस के बात ना आवे। ठीक बा सैया जी, जा बात कर अपने भैया भौजी से। चल छोटकी चल, चल देखी थे दोनों भाई का बतियात हन अपने भैया भौजी से। हाँ हाँ जेठानी जी, सही कहत हो। चला हमहू सब पीछे पीछे चली, देखी का बतियात हन दोनों जने। भैया, भाभी। अरे देवर बबुआ, अच्छा भवा तोरे दोनों जने ही मिल गया। अबे हम तोरे दोनों जने लगवा ही आवत रहन है, बात करे बा तोरे लोग से। हाँ, हाँ भौजी, हमहू सब आप एक लगे आए हैं, हमहू बात करे बा आप लोग से। अरे भैया, तो दोनों बात करे बा हमें सबसे, तो ऐसन काम करा, पहले तो उन्हें बताओ का बात है, तो फिर एकरे बाद भौजी अपन बताई देही। हे भैया, भौजी कुछ बात करे चाहत रहिन, तो ऐसन करे भौजी, ये पहले बताई दें का बात है। ए देखा था मझिलका जेठानी, इनका टोपिया हाउ का? का होशियार बनत है कि जौन भौजी कहे चाहत हैं, पहले भौजी कहे। ई नाई कि जौन बात करे आई है, पहले अपन बात करे। तो न कही, खाली पहले भौजी की बात सुनी। ये आदतिया तो नाई निक लागत रे छोटकी मर्दवन के, ये आदतिया। हे देवर बबुआ, पहले अपने दोनों जने कहा का बात करे बाटे, फिर हम वहाँ कहा अपन जौन कहे सुने बताई फिर। ए भैया भौजी, उ का हो ना, हम सब ई कहे चाहते हैं कि अब हमरो सब बियाह शादी हो गया बाटे और हमरो सब बाल बच्चा वाला हो गया है, तो हमरो सबके जिम्मेदारी बढ़ गया बा, खर्चा भी बढ़ गया बा है। तो हम ये कहत रहन कि भैया अपन परिवार संभाल लेता तो बढ़िया रहत, अपन खर्चा बर्चा उठाई लेता अपने परिवार के। अब हमरे सब खर्चा बर्चा न देख पाउब आप सबके। ई का बोलत है भैया? ए बड़का भैया, उहे बोला जात बा जौन आप सुनत हन। अब हमरे सब न संभाल पाउब खर्चा आपको। अब आपन सबका खर्चा और अपने दोनों बिटियन का खर्चा आप लोग संभारे। अब हमरे सबके बस के बात नाहीं बा है। अरे देवर बबुआ, ई का कहत है तोहरे दोनों जने? जब नौकरी पाए रहे तो तोहरे सब कहा कि भैया कुछ काम धंधा करे के जरूरत ना आवे तोहके। हम करे धरे के रहा बहुत की है मेहनत मजदूरी। अब बैठ के खा, अब हम दोनों भाई कमात है, अब हम तोहे बैठाए खियाउब। और आज ये मेरे के कैसन बतुआत बाटे तोहरे सब जने? अरे भौजी, जब बोले रहन तब बोले रहन, लेकिन अब ना सम्हारत बनत बाटे। अरे भैया कहाँ कहीं बुढ़ाई गए हन, भैया के अबे जांगर पौरुख बाटे, कमा के अपन घर परिवार चलाइ सकत हन, अपन लड़का बच्चा खिया जिया सकत हन। भैया भौजी, हम ये कहे चाहते कि अब तोहरे दुनो जने हमरे सबसे अब ना आस लगा, अब हमरे सब खर्चा बर्चा ना संभाल पाउब आपके। अपने परिवार के लड़का बच्चा के देखभाल ले, उन्हन खर्चा उठा लिए, उतने बहुत बा। हाँ भैया भौजी, अब आपन आपन खर्चा देख ले जा, अब हमरे सबसे कौनो आशा भरोसा न रखा। कौनो बात नहीं भैया, कौनो बात नहीं बा, टेंशन मत ले तोहरे सब जने। अबे हमरे अंदर जांगर पौरुख बाटे कि हम अपने परिवार के खिया जिया लेबे। तोहरे लोग अपने बाल बच्चा, अपने परानी में खुश रहा। हमरे परिवार के बारे में टेंशन लेके कौनो जरूरत ना बा तोहरे लोग के। जा, जा, जा अपन परिवार संभारा और खुशी खुशी रहा जा भैया लोग। चलो हो छोटका, अब जेठानी जी के घर परिवार से झमेला से छुट्टी तो मिला। अब इनके सब खर्चा बर्चा तो न देखे के पड़ी। सही कहत हो जेठानी जी, खुशी मना के दोनों परानी मान गए, जना हमें से बोले के नहीं पड़ा। मर्दे कहे से न मानते तो हमें से बोले ही पड़त। वैसे भी बड़की भौजी, का बात करे के रहा तुम्हें हमसे सबसे? अब का कही देवर हरन से कि हम आवत रहे तोहरे लगे अपने बिटिया खातिर बात करे कि हमरे बिटिया के इंग्लिश मीडियम स्कूल में नाम लिखाई दे, लेकिन जब ये दोनों भाई जिम्मेदारी उठावे से इनकार कर दे हैं, तब का कही हम इनसे सबसे कुछ? हाँ भौजी, बोले ना, का बात है? ए देवर जी, अब का हो कि हम भुलाइ गए, हम का कहवैया रहन। ऐसा हो ना, जब हमरे याद आए तो हम बताई देबे। ठीक है भौजी। चलो हो छोटका, चला, नहीं मर्दे वहीं देखी, कहीं इन्नो पीछे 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 आए चली आए, कानू टेरे बात सुनत हैं, तो हम सब निकल चले यहाँ से। हे जी, ई कुल का होत बाटे? केकर नजर लग गए हमरे घर परिवार के? जवन देवर बबुआ ऐसन बोल के और कही के चला गए हैं। अरे मलकिन, अब केकर बताई कि केकर नजर लग गवा? अरे सब समय एक जैसा थोड़ो रहत है, समय हमेशा बदला किया करत है। कुछ चलत हो उनके सबके दिमाग में, अलगे बिलगे कह देन ना उठाए पाई हमार खर्चा, तो कौनो बात नाहीं बा भाई। अबे हमरे हड्डी में जान बाटे कि हम अपने घर परिवार के खर्चा उठाई लेबे। तू टेंशन ना ल मलकिन। हे जी, हम सोचे रहे कि हमरे दुइ ठे बिटिया देहे हन भगवान, उन्हें के अच्छे से पढ़ाए लिखाए, कुछ लायक बनाओ, लेकिन लागत बा हमार सपनवा पूरा ना होए। हमार बिटिया ना पढ़ पाई नीक से। दोनों बिटिया जिद पकड़ बैठी हैं, मम्मी इंग्लिश मीडियम स्कूल में पढ़ब। अब कैसे उनकर नाम लिखाई, इतना फीस फाटा लागत है, इतना खर्चा रहत है अम्मा। हे भगवान, हे कुल का होत बाटे ददई, केकर नजर लग गए हमरे परिवार में। हे मलकिन, ऐसे रोवा ना, बिटिया जहाँ पढ़त है ना भाई, उन्हन पढ़ाई लिखाई दो ही, फिर आगे देखा जाए जवन हो जैसे। ठीक हो जी। अरे बिटिया, तोरे दोनों जनी पढ़त हो? हाँ मम्मी, चिंकी पढ़ावत रहना। मम्मी, चाचा से तू बात किहू? हमार सुआ के नाम लिखावे दा। हाँ मम्मी, कब लिखाई चाचा हमारे सुआ के नाम इंग्लिश मीडियम स्कूल में? हाँ मम्मी, बोला ना, काहे चुपा मारे हो? बोला, कब लिखाई चाचा हमारे सुआ के नाम? मझिलकी जेठानी जी, ये सैती तो जेठानी जी के बोलती एकदम बंद होइ गवा बाटे, एकदम बुत्ती बाई छाई ले उनके जैसे। इतना कूदत रहिन सबेरवा, देखत ना रहू, मार फुदकत रहिन। तो देवर बबुअन से बोले एडमिशन कराई देही। तो इतनी बेला बोली ना बहरियात बाटे। ए, कैसे बहरियाए बोली? औकात भी तो होई चाहे बोले के। इनका कुल औकात खत्म होइ गया, औकात। देवरन के कमाई पे मार कूदत रहिन ना, बिटिया के इंग्लिश मीडियम में पढ़ावत रहिन, और पढ़ावा इंग्लिश मीडियम में। अब मर्द तो काबिल बढ़बे नहीं किया कि कमाई धमाई अपने दोनों बिटियन के पढ़ाई लिखाई अच्छे से। अब पढ़ावा मोटका अपने बिटियन के इंग्लिश मीडियम स्कूल में, देखी थी कैसे पढ़ावत हिन। हमरे सबके लड़कन के दाज देथिन मोटका। आ जिंदगी भरे के ठेका ले है इनका सबे के, वही अपन देखे मोटका। यही कहा थू मझिलकी जीजी, का हम सबे जिंदगी भरे के ठेका ले है इनके बिटियन का, इनके दोनों परानी के? ए, अबे चला इनके बिटियन पढ़ावा लिखावा, फिर बाद में बड़ी हो जाए, सयान हो जाए, तो दान दहेज दे के बियाह शादी करे। हमरे सब लड़का बच्चा नहीं है, अपने लड़का बच्चन के देखा, पढ़ाई लिखाई, उन्हन के बियाह शादी, कि इनके दोनों बिटियन चुटियन के देखा। हे रिंकी चिंकी बिटिया, तोरे दोनों जने भुखाई गए हो, जा हाथ मुंह धोई ला और जाके खाना खाई ले। अबे चाचा से बात नहीं किए है, चाचा आई तो बात कर लेवे, ठीक है? हाँ मम्मी, चाचा आई तो उनसे बात कर लूँ। हम इंग्लिश मीडियम स्कूल में पढ़ब और पढ़ के डॉक्टर बनब, डॉक्टर। हाँ। हाँ मम्मी, हम वकील बनबे, वकील। चाचा से बतियाए लो, हम इंग्लिश मीडियम में पढ़बे। हाँ हाँ हमार बच्चा, तोरे सब जनी जौन बने चाहत हो ओके बनाओ, तुम्हें डॉक्टर बनाओ, तुम्हें वकील बनाओ। तो लोग खूब पढ़े लिखे चाहत हो ना, तो हम तोरे खूब पढ़ाओ लिखाओ। हाँ, हमें भले का चाहे जौन कुछ करे के पड़े का हो। जा बच्चा लोग, जा हाथ मुंह धोए, खाए पी ले, फिर अपन खेल कूद के, फिर अपन पढ़ाई लिखाई बाद में करिहे। जा। ठीक है मम्मी। अरे छोटका, मोटका की हाल देख के ना दिल के बड़ा सुकून मिलत बाटे। चल छोटकी, चल, चल, थोड़ा एंजॉय किया जाए। हाँ, हाँ, जेठानी जी, चला। हमरा तो कुछ समझे में नहीं आवत बाटे बहिनी कि हम अपने बिटियन के का जवाब देई। कि तोरे सबके इंग्लिश मीडियम में नाम न लिखाई पाऊ। का करी हम और का न करी, हमरे कुछ समझे में नहीं आवत बा। चलत ही अपने भैया के लगे फोन लगाई थे और उन्हीं से कुछ पैसा मांग के बिटियन के एडमिशन कराई दे थे। रह गए फीस ऊस भरे के, तो कहूँ न कहूँ मजूरी धतूरी कई के फीस ऊस भर देवा करब हर महीने। हाँ, ऐसे हमें करे के पड़े। चली भैया के फोन लगाई, अगर दे देही तो ठीक है बा है। हेलो। हाँ दीदी, नमस्ते। खुश रहा भैया, खुश रहा। और बतावा, का हाल चाल बाटे? सब ठीक बा दीदी, तोहरे आशीर्वाद से अच्छा से कमात खात बाही। ए भैया सुना, एक ठो काम रहा तोसे, अगर कही तो नहीं करबा त ना? अरे दीदी, काहे नहकारब? करे लाए रहे तो करबे करब। बोल, का बात है? ए भैया, हमरे दोनों बिटियवन के ना, वो का हो कि इंग्लिश मीडियम में नाम लिखावे के बाटे हैं। उन्हन के सपना बाटे, एक मिली डॉक्टर बने के कहत बाटे और एक मिली कहत कि हम वकील बनबे। उन्हन दोनों मिली जिद्दियान हैं इंग्लिश मीडियम में पढ़े के। अरे तो दीदी, ओमा कौन बड़ी बात बाटे? कराए दे एडमिशन, बिटियन पढ़े अच्छे स्कूल में, तो दोनों देवरे कमात हैं ना, अपन फीस फट्टा भरिहैं, पढ़े दे खूब अच्छे से इंग्लिश मीडियम में। उहे तकलीफ ही है भैया, दोनों देवरे अपन पल्ला झाड़े लेहन। मना कइ देन हमें सबे के, कहन कि भैया भौजी आपन आपन देखा आपन, अब तोहर सबे जिम्मेदारी ना उठाई पाए। तो भैया हो, हम तोहरे लगे कुछ पैसा मांगे खातिर फोन लगाए हैं, अगर पैसा कुछ होत तो दे देता, तो बिटियन के एडमिशनवा कराए दे। और रह गया महीना महीना के फीस, तो हमरे सब जने इधर उधर के मजूरी धतूरी फीस जमा कर दे। तो नहीं ढेर तो कम से कम 50,000 रुपया हमरे खतवा में लगाई देता, तो हम सब धीरे धीरे कई तोहर लौटाई दे। हेलो, हेलो, आवाजिया नहीं आवत बाटे। ए भैया, आवत बा आवाजिया, सुनात बा है तोहर आवाजिया। ए भैया, हेलो, हेलो। हेलो, हेलो, आवाज नहीं आवत बाटे, लागत नेटवर्कवा चला गया। हेलो, हेलो भैया, हेलो, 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 लागत कट गया का? हम कुल समझी थे भैया, कौन नेटवर्क बा है, कौन नाई बा है। मुसीबत में केहू केहू कामे नाई आवत। इतना तो अब हम जान गए, जान। हाँ, फोनवा का आवाजिया बराबर आवत रहा है, जैसे पैसा के नाव लिहा, वैसे उनकर आवाजे बंद हो गवा। काहे नेटवर्क नाई बाटे है। ये हो, पैसा न दे के बहाना हवे, पैसा न दे के। चला, कोनो बात नाई बाटे, नाई देबो तो नहीं दे, भगवान के भरोसे है हम। केहू नाई होते, ओकर ऊपर वाले होथिन। कुछ न कुछ हमें करे के पड़े। हाँ, अपने बिटिया के एडमिशन कराए के रहा, चाहे जवन हमें करे के पड़े काम है। हाँ, 10 दिन बाद। मलकिन, ए मलकिन, पिंकी के मम्मी, ए तनी खाना लियावा, भूख लागा है त खाई। ला जी, ले आन खनवा खाई ले। हाँ, हाँ, लिया मलकिन, लिया, बहुत तेज से भूख लागा है। अरे मलकिन, ई का लियाए हो? नून, मरचा, प्याज, रोटी, घरे में साग सब्जी नहीं रहा, दाल चावल नहीं बनाऊ है? हे पिंकी के पापा, राशन पानी कुछ नहीं बाटे घरे में, कुछ भी नहीं। ये थोड़ से आटा रहा, वही रोटी बनाई देहन है, प्याज रहा है, काट देहन, नमक बाटे, ये मिर्चा रहा, खाए ले लगाए के। राती के भरोसा नाय बाटे, भूखे सूता जाए कि पेट भर के सूता जाए। एक है छोटकी, 10 दिन में लाला पड़ गए इनके यहाँ खाए पिए के लाला। एक मटर पनीर मशरूम के सब्जी के सिवाय इनके गटई के नीचे कुछ उतरत नाय रहा। दोनों परानी के रोज ने से चटकार खाना चाहत रहा, घी चपोड़ी रोटी मांगत रहन है। ये देख ले, अलगे भय पे नून रोटी खाए के दिन आइ गए हैं। अरे तो जीजी, हमरे सबके मर्दे के कमाई पे लीलत रहन न बढ़िया बढ़िया, खुद के कमाई पे खाई बाटे, तो देख ले, ये नूनो रोटी नहीं आटत बाटे। हे मलकिन, टेंशन जिन ला, बिहान हम कुछ न कुछ कह के राशन पानी भराई देबे, मलकिन। हे पिंकी पापा, हम तोसे का कही, कबो कबो हम सोचे लागी थी तो हमरे बन्ने टेंशन हो जात है। इतना कुल हमार जेवर पताई रहा, गहना गुरिया, कुल बेच बाच के दोनों देवर लोग के पढ़ाएन लिखाएन। हमरे सब कैसे कैसे मजूरी धतूरी कैसे पढ़ाएन लिखाएन कि दोनों भाई पढ़ लिख ले, कुछ काबिल बन जाए, आगे चल के हमरे सबके सहारा बन जाए और सबके गरीबी दूर करे हैं। लेकिन चिंकी के पापा, ये तो एकदम उल्टा हो गया, उल्टा। हमरे सब तो धनौ से गएन, धर्मौ से गएन। आज अगर उहे जेवर पात बचाए होतन, तो हमरे दोनों बिटियन के कामे नहीं आवत। लेकिन अब ये देख ले, दोनों देवर बबुअन के पढ़ाई लिखाई के हमें सब का मिला। का जेठानी हो, ये अब ये समय पचरा होत बाटे है। अगर हम ई पचरा सुनब ही खड़ी होके ना, तो हमार खोपड़ी घूम जाए। हाँ, दर्द के मारी फाटे लागे हमार खोपड़ी। चले अपने सब मटर पनीर सब्जी, मशरूम सब्जी, छोला वाला बनाए है, खूब खावा जाए बढ़िया चटाका लेके। मरे देही इनके सबके। सही कहत है छोटकी, इनके सबके पचरा सुने लागब ना, तो सिर दर्द हो जाए। चलिए, चलिए। दोनों बिटिया रोज पूछत हिन, कही मम्मी कब हमारे एडमिशनवा होए, कब एडमिशनवा होए। अगर आज उहे अपन गहना मलकिन, हाथ गोड़ ते चलावत है, लेकिन अब नाय होइ पावत पहिले जैसा काम बूत, और नाय ढेर कमाई पावत है, का करी? बतावा मलकिन, का करी? हे जी, हम ई कहत हई, तनी बुआ सास के लगे फोन लगाउता, उनके दो दो तीन तीन ठे लड़का हैं न, कमात धमात हैं खूब बढ़िया। तो कुछ पैसा माँगे ना बुआ सास से, अगर दे देतीन तो बिटियन के एडमिशन कराई दिहा जात। ते आपन दुनो जने मजूरी धतूरी कई के हर महीना फीस भर दिहा जात। नून रोटी भले का खावा जात, लेकिन बिटियन के पढ़ाई लिखाई कुछ काबिल बनाई दिहा जात। लगावा ना फोनवा, अब माँगे पैसवा बुआ से, का जनी दे दें। हाँ, तू ठीक कहत हो मलकिन, हम अबे यही लागे फोन लगावत है। उनका तीनों बेटा कमात हैं अच्छा खासा, का जनी बुआ मदद करबे करें। हेलो, हाँ बुआ, नमस्ते। खुश रहा बनवारी बेटवा, और बतावा का हाल चाल है? दुलहिन और दुनो बिटिया तोहार ठीक है ना? हाँ बुआ, सब ठीक हैं। उ का हो ना, दुनो भइवे अलगे कइ देहे हैं हमें। तो हमें कुछ पैसा के जरूरत रहा बुआ, थोड़ा पैसा कुछ मदद कइ देतू तो बढ़िया रहा। अरे बनवारी बेटवा, जौने मौके पे तू फोन कइके पैसा माँगत है ना, कि ये सैती हमरे घर में फुटही कौड़ी नाई बा, यहाँ तक कि जहरो खाए के पैसा नाई बा, जहरो खाए के। पैसा कौड़ी तो ना होइ पाए भइया, और कौनो मदद होए तो जरूर करब। अच्छा बुआ, पैसा ना होइ पाए तब? नहीं बनवारी बेटवा, पैसा जुगाड़ ना होइ पाए, पैसा के बात ना करा, और कुछ बात करत भले का। अच्छा बुआ, कुछ भी ना हो सकत है? ए, का बनवारी बेटवा, इतना समझदार होए के बाद भी वही बार बार तिखारत है। से हम कह दिया ना, पैसा कौड़ी बात ना करे, नाई बा हमरे लगे पैसा कौड़ी। अच्छा ठीक बा, हम रखत है, हाँ? हमार गाय पियासी बाटे, चिल्लात बाटे, जाए पानी ओके पियाई। ठीक है बुआ, नमस्ते। का भजी, का कहत हइन बुआ? का कहत हइन मलकिन बुआ? वही कहत हइन कि पैसा कौड़ी ना बिया सहिती जहर खाए भरे के, पैसा कौड़ी के बात ना कर, और कोनो बात हो तो बतावा। हे जी, टेंशन ना ला, अगर इंसान के ऊपर मुसीबत ना पड़े ना, तो पता कैसे चले कि के आपन हो के बेगाना हो। आज के समय में ना केहू आपन नाई हवे। अगर तोहरे लगे पैसा बा है तो सब बाहन, और तोहरे लगे फुटही कौड़ी नाई बा तो यह दुनिया में तोहर केहू नाई बाटे। एके तो हम अच्छी तरह से जान गएन। तू सही कहत हो मलकिन, लेकिन तू टेंशन ना ला, हम कुछ न कुछ बंदोबस्त जरूर करब अपनी बिटियन के एडमिशन करावे बिदा। हम दिन रात कइके मेहनत मजूरी करबे, लेकिन हम अपने बिटिया के सपना जरूर पूरा करबे मलकिन, तू टेंशन ना ला। ठीक है जी, दोनों जने मिल के पूरा किया जाए बिटियन के सपना। हाँ, दोनों जने मिल के किया जाए। इतना परेशान बाहन हमरे पिंकिया के पापा, अब पहले जैसा जांगर पौरुख थोड़ी रह गवा बाटे कि मर मजूरी करिहीं। का करी हम, का न करी, हमरे कुछ जैसे समझ में नहीं आवत बाटे। ए बहिनी, कलिया हमारे एक ठो सखी फोन के रहीन, बात करत रहीन, कहत रहीन, बहिनी हो, दूसरे के आगे हाथ फैलाए से अच्छा बा कुछ वीडियो ऑडियो बनावा, इंस्टाग्राम पे डाला, यूट्यूब पे डाला, फेसबुक पे डाला। अरे बढ़िया बढ़िया गौनई आवत है, खूब बढ़िया बढ़िया गौनई गाय के डांस वांस करे, नाचा गावा, वीडियो बनाए के डाला। के जाने तोहर वीडियो वायरल हो जा, तू फेमस हो जा, दुई पैसा आवे लागे तोहरे घरे, तू अच्छा खासा कमाए लगबू। तो का करी बहिनी, उहे चालू कर ली का, चैनल खोल ली का? हे बहिनी, अब हमरे बस के बात ना आवे कि घरे घरे जाके मजूरी धतूरी करी। पहले जैसे हमरे जांगर पौरुख ना रह गवा बा है कि दिन रात मेहनत करी खटी। एक काम करी थे, चैनलवे खोल ले थे, अब वीडियो बनाई के डाली, का जाने वायरल हो जाए। हाँ बहिनी, के जाने अपने बिटियन के नसीब से वायरल हो जाए, दुई पैसा घरे आवे लागे, अपन बिटिया हमार पढ़ लिख ले अच्छे से, उन्नो कुछ लायक बन जाए। हाँ, एक काम करी थे, पैसा तो हमरे लगे ये सैती बा नाई, हमार महतारी एक पायल ओयल दे रहन बिछिया उछिया, उहे ले चली थे बेच दे थे, रखे सस्ता हुआ मोबाइल ले ले थे कोनो कैमरा वाला, तो हम चैनल खोल के हम वीडियो अपन बनाए। हाँ, दुई पैसा आवे लागे ना, अगर वायरल हो जाए वीडियो हुआ, अपने बिटियन के नाम वो लिखवाए देबे, एडमिशन कराए देबे। बस ये एक रास्ता बा बहिनी, और कोनो हमें रास्ता नहीं बिलगाता है। बहुत लोग का हम देखे हैं, यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम वीडियो बनाए बनाए डालेन और कहाँ से कहाँ पहुँच गए। के जाने ऊपर वाला वही में हमरो लक लगाए दे। हाँ, का जाने लॉटरी खोल दे हमरे बिटियन के नसीब।